अम्मा, देख पहिले एंघे, हमरे घर के बगल से गणेश जी का पंडाल बन गा। कौन ठा रातिन रात माइक लागा है, कौन ठा? ए, पहिले देख एंघे बगल में अपने। आई दैया, ई तो भैया खान फोड़ रही हैं पूरे 8-9 दिन। आ दैया, कोई एठा आर्डर दीन कि एठा धर दे हमारे घर के बगल से। ए अम्मा, पता नहीं है, ये लड़का बैठे बेंच में, अब पता नहीं है कि मरी डराए का। आई मैं पूछा तो पहिले कौन नेता है एठा धरिस गणपत बप्पा काने में मोरे लगा के माइक। कहे रे लड़के, एंगे से कोई से आर्डर पाए हैं? हम कौनो से आर्डर नहीं लीना, सरकारी जमीन है, कोई के पट्टा नहीं है, हम अपन बैठा लीन गणेश जी, आज हम गणेश जी बैठैबे। या मिस्त्री का बोलाओ, या माइक पहिले सौ सौ लगवाओ, नहीं मोरे दिन भर कनफोर मचाई, कुछ ना सुनाई ना कुछ। मिस्त्री नहीं है, मिस्त्री फिट कई के चला गा। तैं उतार जल्दी, नहीं तू ही फिट कई देई हमें। ए काकी, होश की गोली खा ले, हाँ, तब मो मैनेजर का जनती नहीं आई। नहीं उतार ले चढ़ के, नहीं मार के झाड़ू तू झांझर कई देई हूँ। मोही नहीं उतारे का, तू ही जौन देखा तौन ते कर। ले महारानिया, तइहे से मान नहीं रहा। ए, दौड़ा भैया मोहल्ला वाला, तुम खड़े तमाशा देखत हो कि भीतर से आवत हो घर के हैं, मार कुटाई मची है। आई बाप रे, लागत है मोर पाँव मुरुक गा है। रे झलुआ, फिटकीन है वो वाला माइक कि ना फिटकीन है? यार भाई, देख ले, एक थापड़ मारिस तो मोर लागत है पाँव मुरुक गा है। कौन रंगबाज तुही मारिस रे, हैं? उठ के बता जल्दी। यार, देख ले, गाँव के पड़ोसिया तोरे। काकी, मूड़े ना आओ, हमें कल में गणेश जी धर लेंगे, हाँ? तो गणेश जी धर ले, तो धर ले। ये माइक कहे एंगे का लगावत है? अब जेंगे भाई रहत होंगे तो माइक लागत है कि सुनाए मड़इन का आरती पूजा। ऐसा है कि ते अपन सारा जाम उठा, दूसरी जगह ये रुतबा लगा, एठा सारा दिन कनफोर हुआ के हमें सारा दिन रही थी एठा। यहीं ठा मैं लगाई हूँ, गणेश जी बैठाई हूँ। रही जा, मैं तो महतारी से ओराहन दे दूँ। अबे गवाही ठाड़ है, मैं कुछ कहे नहीं हूँ। डॉक्टर ठाड़े, वो बिटिया ठाड़ ही डॉक्टर के। जाके कहा। चला कलुआ भैया, बैठाई तो हम। चंदा देखी थी, 1 रुपया नहीं निकल रहा है कि निकल जाए पर्स से 1 रुपया। अब बातें तो चौरा करिहे मेहरियन से, इन तने नेताइन बताई है, इनसे बड़ा कौन नेताइन नहीं है। रही जा, ज्यादा न बता, नहीं ऐठा कचर देउ चंदा। डॉक्टर साहब, तुम्हें कौन आपत्ति है गणेश जी में कि नहीं आपत्ति, बता दी है। ए, आप मॉडल गाना बजाया, बस इतना है। ए, तुम अपने मन का कैसे फांस लेना डॉक्टर साहब? अरे कलुआ, एनते निकरबे ना का? मरनिया इतना बड़ा धर्मात्मा बन गया कि गली रूंध दीने। काहे, पिछवारे करे से नहीं निकल सकता का 4 दिन? ये तो हम उनके से घूम के जइबे, आधा घंटा में बाड़ा मिली। ए कलुआ भैया, हियन मड़ई करी ना, अब बताई बहुत ज्यादा। चला तुम सजावा तो हम देखी कोई पंडाल उसका थे। तोरे महतारी से कह दियो कि अपने दुआरे सजा, अपने दुआरे गणेश जी रख, और खूब रात भर नाचे और डीजे लगाए। आ जा कहा अम्मा से। आई कौन नहीं देखाती हैं, ये ठा, कहाँ सब जने चले गए हैं कि एक ठा दवाई मंगा लो, ससुर मूड़ बहुत पिरात है। यहाँ भौजी तुम ठाड़ी हो, आए तुम्हें कुछ नहीं काम वाम करे का हो का? ए मुही लागत है मैं कहाँ चली जाऊँ कि तुम्हारा सूरत देखे का ना पाऊँ। गुहार मुहार इतना मूड़ पिरात है, आज मोरे पाछे लाग चली आई मो दुश्मन। ए भौजी, मूड़ पिरा लाग तुम्हार। अबे काल के उपासे पारन कीन हो, दही जलेबी मसक के दही चाउर खा के चली आया। अरे तुम तो खाबो नहीं भैया हो, एक्का वसीसा ना जीती हो। चल जल्दी से रोटी बना, भूख लागी। मैं आज राम दे के तुम्हें इतना घसीटियो, इतना घसीटियो कि जित्ते मूड़ पिराई उत्ते घसीटियो। आ रा रा रा, काल के उपासे बड़ी शक्ति आगे है तोरे। आई भैया, तुम यहाँ ने ठाड़ी हऊ प्यारन तरे, तुम्हें नहीं यहाँ एको कलमा भीतर रह जाए। का हुई गे बड़ी भौजी, हैं? आई ग्वार बहुत गर्मी लागत ही दैया, आवत हूँ बाहर, भीतर फटफटात है जीव काल के उपासे। आई गुहार कलुआ कहाँ चला गा महारानिया, मा मूड़ पिरात है, मैं कहाँ एठा गोली ले आता हवे मही का? आए भौजी, उपासे में तुमहू तो खूब चिलिकती रही है, कहत रही ना एत्ता गावा, तो नहीं मनती रही है। गुलाबिया, जा खावा के भीतर चढ़वा लिया सब जने नीके। आई जीजी, आज मारो मूड़ पिरात है, महू ना बनाई हूँ। आई ऐसी ना बहाना बनावत ही भौजी गुलाबिया। तुम्हें तो लड़े का उरावा लाग है। बढ़िया खाए हो 1.5-1.5 किलो काल, और बढ़िया दिन भर पगुरानी हो, तो तुम्हें ऐसी लागत है। आए तुम बैठ जा जीजी, आराम कर, ठीक हो जाई थोड़ी दमा। भौजी, मैं लावत हूँ दवाई तुम्हें। आए हाँ, ले आवा, कलुआ के ढूंढ लाया कहाँ हवे। आए हाँ, जाते हैं, मिलबे करी तो बता दे, लेवा लई हूँ। कहाँ करती हो भौजी हरा, हैं? ए भैया, बैठिया, इन तबीयत सही नहीं है। आए भौजी, देख, ये कलुआ का मना कर ला। पहिल बात तो रास्ता बंद कर दीसी, आ दूसर बात तो गणेश जी बैठावत है मोए दुआरे के बगल से, आ कनफोर ऊपर से मचावत है, माइक धरे है बिल्कुल खपरा मा मोरे छपरा के ऊपर। ताए तो वही ऊ धानिया महारानिया का ताए तो गायब आए आज 3 बजे रात से। कहाँ बैठे भैया? ऐठा बनावत है पंडाल। आई तुम्हें कौनो दिक्कत ही का भैया, ये बतावा? तो वो कने काहे नहीं धर ल्याता, जिनके बाड़ा कने हो, कोऊ नहीं रहता उनके। आई मुझे तो पता नहीं है भैया, मैं तो और काल के उपास से मोर तबियत सही नहीं है, रह जा, मैं अब बतावत यही महारानिया का दहिजार का भपकिया का। लड़का बिटियन से जूझो पाओ रहा है, लड़े परा रहा है। आई बहिनी, गणेश जी देखे चलिए, आज गणेश जी धरे जाके शाम के बहुत नीक लागी। आई हाँ, महूँ चलियो, बताए जेती ब्यारा चले को। वो कहाँ चली गई सविता जीजी? पता नहीं है कहाँ चली गई। कहाँ भी जाना करती है, वहाँ ऐठा बैठे चौरा। ए, या पहले बता देता कहाँ गे रही है। मैं कहूँ नहीं गे रही हूँ। लागत है कोई से लड़के आए आई है बहिनी जी। ए, पता नहीं है महारानियन का केत्ता मुआ दुआर के लगे नीक लागत है। वहीं का गणेश जी आ धरत हो भक्किया कल हुआ। आई गो जीजी, सही तो आए, धर लेंगे दैया, इतना तो धरत है कि को गणेश जी तो बैठावत है, तो ये कौन प्रॉब्लम है? आई मुझे गणेश जी से कोनो प्रॉब्लम नहीं है, मुझे उनसे छुच्छन से प्रॉब्लम ही। यहाँ ऐठा रात सिरी खाइए, वहीं ऐठा भचा भचा थुकिए, को एंगे थूका थे, को एंगे थूका थे, आ दुनियन का ताव बता थी छुच्छा जहाँ लड़का बिटिया देखे जुड़े। आई अपाए दुआरे ना बैठाया, दूरी बैठाया। आई वो भक्तिया कलुआ इतना छुदुरिया, तो एके छुदुरिया ज्यादा आवत है, नीक मड़ई कम आवत है, नीक मड़ई समय समय से आवत है। आ छुदुरिया सारा दिन वहीं ठा गड़ा बैठ रहत है। सही आ जीजी कहत है, गणेश जी माई कम देखत है, कौनो कौनो है, तेंगे उंगे ताड़त रही है, बिटियन का मुँह अंदाजत रही, कौनो कौनो लड़का, मुँह लागे कट उतार के पनही मार देउ। आए बहिनी, सब तरन के संसार में मड़ई परा रहते, तेही केही केही मारे जइहे, एक के पाछे छप बदनाम हुई जात ही। जारन का मोरे दुआर बड़ा नीक लागत है। आज ही ओदार पोदार के चाहे जइहे, दुनियन के जूतन में लगा लगा माटी आ गोबर। रह जम बतावत हुई कलुआ का नीक के। कलुआ भैया, कलुआ भैया, देख लिया, लागत है अम्मा ठासे निश्चित ओरान दे के आई है। अरे काकी, तुम इतना टेंशन काहे लेती हो? हैं? शाम के सब जने बढ़िया गणेश जी के आरती पूजा करबे, आ भजन कीर्तन करबे, तुम्हें पता नहीं थुथना बनाए हो बनारन का जैसे। अरे, लागत सही तो बात है कलुआ। बताते कलुआ ही। आई कलुआ धारे का मन है नहीं, मैं कोंगे का लगवा देने पिछवाड़े कने का। अरे काकी, तहूँ तो चलिए थोड़ी से पहले सजावट उजावट में। चल त पहले सजावट आपन कर, फिर मैं आवत हूँ। भैया, और कुछ सजावट करे के? अरे यार, बस भाई, आज इत्ते राखे के, आज पहिला दिन है, बस बहुत है, बहुत नीक लागत है। जय हो गणपत बप्पा का, जय हो। ए भैया, अबे को आवत नहीं है? यार, रुक, मैं अनाउंस करत हूँ। हेलो, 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 ये ससु बजत नहीं है? यार, कलुआ भैया, थोड़ी से तुम बटन चालू कर लिया। सही है यार भाई, कहा था। हेलो, हेलो, सभी मोहल्ला वासियों से सूचित किया जाता है कि आरती होने का समय हो गया। कृपया गणेश भगवान के पंडाल में पधार कर अपना अनुग्रह प्रदान करें। भैया बहनी यार, तुमहू आ जाए गणेश जी के पंडाल में और लाइक, कमेंट, शेयर जरूर किनिया। अब बोला गणपत बप्पा मोरिया। कलू भैया, जल्दी से आरती स्टार्ट करा, भीड़ आवत ही। सही आ, ये फिट माइक में लगवा दी हो, अब कहू का बोलावे नहीं जाएगा घरन घरन। बोलो गणपत बप्पा मोरिया। आई रे भगवान, तुम्हारी जय हो, कितनी नीक लागत है। सबका दुख दलिद्दुर महाराज दूर कीन्हा, गणेश भगवान की जय। कलू भैया, आरती करा। चलो सब जने आरती गावा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजा धारी, माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड़ुअन का भोग लगे संत करे सेवा। अंधन को आँख देत, कोढ़िन को काया, बांझिन को पुत्र देत, निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। बोला दम लगा के गणेश भगवान की जय। भैया बहनी हरा, हमारी आरती हुई गई है। अब अगले पार्ट में मिलबे नए नए गाना बजाना के साथ में, ऑर्केस्ट्रा के साथ में। तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हा। अब जाइत है भैया बहनी, ल्या प्रसादी।